अइसन बराती ना देखेउ अभी तक, जिया करई धका धक। हाँ, अइसन बराती ना देखेउ अभी तक, जिया करई धका धक। केहू के एक आँखि, केहू के एक्कौ नाय। हाँ, केहू के एक आँखि, केहू के एक्कौ नाय। अरे जेकरे तौ एक्कौ नाय, वै तौ ताकै टका टक, जिया करै धका धक। हाँ, जेकरे तौ एक्कौ नाय, वै तौ ताकै टका टक, जिया करै धका धक। अइसन बराती ना देखेउ अभी तक, जिया करै धका धक। हाँ, अइसन बराती ना देखेउ अभी तक, जिया करै धका धक। अरे केहू के एक गोड़, केहू के एक्कौ नाय। हाँ, केहू के एक गोड़, केहू के एक्कौ नाय। अरे जेकरे तौ एक्कौ नाय, वै तौ कूदै घपा घप, जिया करै धका धक। हाँ, जेकरे तौ एक्कौ नाय, वै तौ कूदै घपा घप, जिया करै धका धक। ई मोटकी फुलौरी छानति बा कि गौनई गावति बा बैठ के रसोइया मा? का रे मोटकी! अरे जाए, बूढ़ा गोहरावत इहाँ का जाना। ए मोटकऊ, बहिरी होई गयू, सुनात नाई ना तुहका? अरे नहीं अम्मा, सुनात बा। कहा, का कहती है? मोटकऊ, कब से तू फुलौरी छानती है, अबहीं तोहार फुलौरी नाई छनी। छानत देरी नाई भई, बूढ़ा के आँती कटई लागी। जरा जाए बहिनी, हमरे पितकुआ पे चढ़त है, बनावत के जो केहू मांग लियत है तो। तावा, बैठ के छानी कि चली सबका परसी परसी दी। तो ललकी दखिनही भतार काटिन का जनी कहाँ चली गई। देखई है बहिनी, नाई कहती है कि जिज्जी छानती है फुलौरिया, तो लाओ हम लइ जाए, लइ जाए दइन दी सबका। एक मारा बहिनी, हम जल्दी से कुछ बनावे ताई अगुवाई ती नाई, चाहे बने चाहे ना बने। ए, चूल्हा मूड़ी डाय दिया तो डाय रहा, के देखाई ना परी है तब। छाना करा यहीं बैठ के, छाना करा। अरे मोटकी, बनि गई हुए तो लाव दे, खाई दुइ चार फुलौरी। बूढ़ा तो और मारे हैं, नरक कई देहे हैं। जाई इनका फुलौरी दिए, तहलक जौने बरि जाए फुलौरिये कुल। अरे जाए बहिनी, चल थई कौनो बहाना मार देबे, नहीं तो कुल बनि जाए तबही लागे दियब। बनी कि नाय बनी रे मोटकी? अबहीं नाय बनी बा बूढ़ा। रे मोटका, 4-5 घंटा होइगा, अबहीं तू दुइयो चार फुलौरी नाय छानियो। हे जान लिया बहिनी, ना राम करें कि कुछ बने लागे घर में। बूढ़ा मारत हिन एकदम आफत कइ दियत हिन, आफत जीव के। छानई ना कि इनके जीभी परि जाए गरमे गरम। चला आवा मोटका, कच्ची पक्की जवन भई हुआ ला आवा दुइ चार ठो दिया, लावा चीखी, नून नून जनात बा कि नाय? ते रहि जा तू बूढ़ा, मार उछर के माछरी भई है। तिनची चटनी वटनी बनाई दी कि लिच्छे फुलौरिये खाबू। चले, अबहीं चटनियो नाय बनायो। का बूढ़ा हमरे चार हाथ गोड़ होई गा बाय? फुलौरियो छान लियब आ साथे साथे चटनियो बने डाउब। छाने बैठी है, छान ली तब वही लागे चटनी फटनी बनाई, तबे तो लाइ के दी। अरे जाए, कब से छानी छानी महकाए बा मोटकी, आ का जनी कब जीभिम परे। अच्छा बनावा मोटका, बनावा हाली हाली। हाँ, हाँ अम्मा, 3-4 घंटा खाली और बैठी रहा बस, अबे हम लइके अउतिन हई। हाँ बहिनी, अबहीं फुलौरी छानब, चटनी बनाउब, तब्बे तो लइके जाब। अब जनती नहीं हाँ बहिनी, बिना चटनी के फुलौरी उलौरी कराती नाय। हैं? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? अरे हे ललकी, दखिनाही। का बा अम्मा? अरे दखिनाही, हमार मुड़वा तिनची दबाई देती, बहुत जोर पिरात बा। अच्छा ठीक बा अम्मा, दबाई देत है। अरे राम हो, अरे दैया रे, अरे ठोकु ना, ठोकु ना, वैसे मींज धीरे धीरे, हाँ, मींज वैसे सहराए सहराए, हाँ, हाँ, वैसे। आहाहाहा, बड़ा नीक लागत बा रे दखिनाही, मींज वैसे मींज। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? ला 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 ला। अरे मोरी मैया हो, का जनी का होई गवा बाय। जब से बोखरवा पकड़े रहा, तब से हरदम हथवा गोड़वा पूरी देहिया पिरा करत है। मुड़वा, मुड़वा तो एक्कौ छिन उतरबई नाई करत, ऐसे घूमा करत है, घूमा करत है। ए अम्मा, मीजत है एतना नीक के तब्बो नाई मिटत बा। एक मारा नवराता माला तेलवा लगाए दिहन तोहरे। जा घुघुट्टा हो मीजा। का रे दखिनाही, ललकी कहाँ गए? का जनी अम्मा, हमरे जान सरियवा पे गहिन, सरियवा पे। अच्छा, ललका नाई रहतिन त ललका के बुराई शुरू होइ जात है। अरे जा ललका जिज्जी, तू झूठै गलत समझ लिहू। पूछ लिया चाहे अम्मा से, जब कहा हम तोहरे बारे में कुछ उल्टा सीधा कहे होई। अरे बूढ़ा से का पूछब, बूढ़ा बतइहैं सही सही। आ घुघुट्टा हो, काहे का हम सही सही बताउब? अरे मुँह से यह एतना खाली निखरा कि ललकी कहाँ गए? ते वह दखिनाही बतावे लागी कि हम नाई जानी त अम्मा, हमरी जान सरियवा पे गए हईन। अरे झूठे शंका दाबे रहत है, 24 घंटा दखिनाही से बजासी रहत हो, जुल्फा हो। हम दे कहत हई अम्मा, हम जतना इनका इज्जत करी थी, वतना ही हमसे अभिर अभिर बाजाथिन। का त हम आपन बड़ी बहिन मानी थी, लेकिन ये हमका कब्भो ना आपन छोट बहिन समझिन। अरे नाही रे दखिनाही, ऐ जा रे जाए, हमहू झूठे दूसरे के कहे में लागी जाई थी। आखिर कहा नाई बा बहिनी, आपन अपने हुआ थिन। दूसरे के चुंगली लगाए से घर में झगड़ा नाई करे के चाही। अच्छा हे लावा अम्मा, दखिनाही मुड़वा मीजत बा, लावा हम गोड़वा दबाई दी। हाँ, इहे तो हम कही थी कि सब जनी मिलजुल के रहा करा, नहीं तो तोहरे सब जनी दूसरे दूसरे के कहे में लागी जात हो। ए नहीं अम्मा, अब हम दूसरे के कहा मनबे न करब एक्को बात। हाँ ललका जिज्जी सही कहियो, कहा जे चुंगली लगाए अपने सबके बीचे में, हम तो वका वहीं झारी दियब खूब नीक के। हाँ रे दखिनाही, तब्बे भलेन रहे। जियरा जुड़ाइगा, अबहीं तो आराम मिला तिनची। का रे दखिनाही, ई मोटकी अबहीं ले फुलौरिया नाई छानी भय? का जनी अम्मा, बड़ी देर तो होई गए। अबले हम छानती होइत, त मरतीन आफत कई देतिन। अरे मोरी मैया, अबहीं ले बड़की जिज्जी फुलौरिया छानती हैं? तब से हम गयन गोबर ओबर बहाई के, और कोयर ओयर काटि डायन, गयन खेते से दुई बोझ घसियो लाय आयन। पहिले उनके चार ठो फुलौरी नाई छनी। का जनी काव करत ब्या मोटकी, का जनी सोए वोए त नाई गए वही रसोइया मा। लिया बहिनी, छान होई गयन पकौड़ी। बनाई लिहन बहिनी अलगे अलगे खट्टी मीठी तीखी चटनी। हाँ बहिनी, बूढ़ा कहीं कि पितर पख मा कुछ बनबे न करे, पितर पख बादे बने जवन बने। तब आजे मौका बा जवन छाने वाने खोए छान के खाई लिया। त बहिनी बहुत जोर हमार फुलौरी खाए के मन कहत रहा, हम कहन लाओ फुलौरी छान ली चार ठो। बहिनी जलेबी बहुत जोर खाए के मन कहत रहा हमार। त यह देखा बहिनी एक परात जलेबियो छान लिहे है। ले जाई बहिनी दे दी फुलौरिया खाए बूढ़ा, कब्बे से लखतिनिया है। ऐ कि तो पहिले चीख ली तब ले जाई। हाँ बहिनी, लावा पहिले एक आध ठो चीख के देखी कैसे बनी बा, तब वही लगे लेके जाई। हाँ? ये बहिनी, एकदम झक्कास फुलौरी छाने है। हाय राम, मजा आइ गे दुइये फुलौरी में। कि तो दुई ठो और खाई ली। अरे बहिनी, मिर्चवा ज्यादा छोड़ दे है, लेकिन एकदम बहुत मजेदार बनी बा। का रे ललकी, ई मोटकी फुरई त नाई सोई गए? का जनी अम्मा, हम कैसे जानब, जहाँ तू वहीं हम। रे दैया, फुलौरी होई गे बा कि बीरबल के खिचड़ी? रे अबले हम तो दुई डेग पकौड़ी छानी दे होइत, पूरा गौवा खाई लेते। मोटकी, अरे ए मोटकी। अरे माई रे, बूढ़ा गोहरावती है जानो। का बा अम्मा? ए मोटकऊ, छानी भयू कि नाय? अरे रह जा अम्मा, रह जा, अबहीं एक घान बचा बा, उहे छानत हई। हाँ? का करी बहिनी, अबहीं फुलौरियो ना चुकी, यही के मारा झूठ बोल दिहन। हम दे बहिनी, मनई नाय हटत बा, यह मन कहत बा खाए जाई, खाए जाई। लावा खाई ली दुई चार फुलौरी और, है नहीं तो। अरे ललकी दखिनाही, आखिर ई मोटकी करत का बाय? मरी जान, 5 घंटा होई गवा होए, अबहीं ले एक्को घान पकौड़ी नाय छानी पाइस। हाँ अम्मा, हमहू के लागत बा, जिज्जी कौनो गड़बड़ घोटाला त नाय करती हैं। ए अम्मा, चला देखा जाए त चुप्पे चुप्पे। हाँ हाँ, चलो चलो देखी त, काव करती बा ई मोटकी। हम दे कहत हई बहिनी, ई फुलौरिया से त हमार मनई नाय भरत बा। हे मना कहत बा खाते जाई, खाते जाई। अबहीं त एक्के प्लेट खाएन बहिनी। अब बहिनी तितकी चटनिया पीसे है, वसे खाई ली एक प्लेट, तबही लगे लइके जाई बूढ़ा की ताई। हैं, नहीं तो। अरे मैया हो, अरे दादा हो, बड़ा तीत बा। जरे जाए, चाहे कनवा कहीं धुआं निकरे लागे, लेकिन खाब जरूर। तनी नीक फुलौरी बनाए है, छोड़ब थोरो। लिया बहिनी, इहो खतम होइ गए। अंत बहिनी, चाहे जब हम तीत तीत खाई थी, त तुरंते हमार मीठा खाए के मन कहत है। अब फिर यही लागे जलेबियो खाए ली, नहीं तो। अरे वाह, राम दे बहिनी, गजब का जलेबी बनाए ही, गजब का। मेला महका गुरही जलेबी फेल बाई है, जान लिया। लिया बहिनी, इहो खाए लिहन, लेकिन त बहिनी, अबहीं हमार मना भरा नाय। मना कहत बा, एकाध प्लेट फुलौरिया और खाए ली त बढ़िया रहा। हाँ? आवा खाई एक प्लेट और हाली हाली। वाह रे फुलौरी वाह। खाए तो लिहन, मुला बहिनी अबहीं पेटवा भरा नाय। देखा, ढेकरी आवत बा तो कहूँ कहूँ जगह बची बा, अबहीं कुछ और खाए ली। हाँ? अरे बहिनी, एकदम फुलौरी खाए के फुला फुल होइ गए। अच्छा, तो मोटका तू हियाँ बैठ के फुलौरी गाँठती है? अरे मैया हो, ई तो बूढ़ा आई गई। अरे नहीं अम्मा, हम तो चीखत ही रहन है कि देखी ननवा भले बा कि नाय। ओ देखा, चली यहाँ सिखावे। चीखत ही रही तो और पकौड़िया कहाँ बा? कहाँ धरू पकौड़िया छानी के? मोटका, कहाँ धरू कुल फुलौरिया जौन छानी हो? फुलौरिया? अरे अम्मा, वका तो कुल बिलरिया खाए लिहिस। No, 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 no.